सुंदर सुंदर साड़ी दियत है हमका जौन है तुम। अम्मा हमरी दुई मियर करती हैं, जौन है चंपा खातिर द्याखत है, कतनी सुंदर साड़ी लइके आई हवै, आ हमका जौन है वैसा हलुक पातर अपने लगे जौन पाए रही मामा खिया, वह दई द्या है हमका। कहिया बिटिया रुपया नहीं हवै, जौन है। ए बिटिया, लइ जा तब धइ लियो जाए के पिलकुआए के, बसंती का ना देखायो, का है ना बिटिया, अब उतना पैसा नहीं हवे उनका, अपने लग से कौनो दइ द्या उठाए के एक ठो धोती, उनके कमाई धमाई है आपन, वो नीक सो खरीद के पहिन लेती हमें। तुम्हरे नहीं उतना कमाई धमाई है बिटिया, तही माँ तुमका जोरे गांठे बटोरे धरे रहित पैसा तो अपन, आउ तू उतनी के एक ठो धोती खरीद के दइ देत हवे। अम्मा का हमरे देख लिया, कैसे बतौती हमरे कमाई धमाई। अरे हमरे कमाई धमाई है तो उमन हमार कौनो दुआसा हवे? आय बिटियन के साथे दुई मेर अम्मा हमरे करिहैं अब जौन हवे। नैहरवा तो दुई मेर नहीं करे के चाही अम्मा, तुमका जौन हवे। हाँ नाही तो, लेकिन देख लिया बहिनी यही केतना ये भेदभाव कइ रही हवै। हमका कब्बो नीकी धोती एक्कह नाई दिही हई हैं कि जौन हम पहिनेन होए, लइ गएन होए, आनेन का कोक दइ दिहन होए। इनका दीन धोती आज तक हम एक्को पहिनेन नहीं। आ इनका देख ले चंपा का दियती हैं, केतनी नीक नीक धोती दियती हैं। अब त बहिनी, दूनो बहिनिन में झगड़ा लगावे में मजा आई जौन हवै। ए, नहीं तब अतने दिन से सोचा करत रहन कि का करी, का करी कि दूनो जनी झगड़ा करे आपन जौन हवै, लेकिन अब मजा आई। अब चलित है बड़कई जिज्जी, मझिलकई जिज्जी का कह दीत कि तैयार है, तुमका पंचन का हम पिक्चर देखउबे जौन हवै। ए, नहीं तब अब देख लियो बहिनी, हम का कही रहन इनके पंचन के साथे। अम्मा, हम तुमका यह मेर नहीं जानत रहन कि तुम दुई मेर करिहो जौन हवै। हाँ, नहीं तो। अरे बिटिया, का भवा जौन हवै? का दुई मेर कइ दीना? हाँ, नहीं तो। हे अम्मा, का दुई मेर कइ दिहो है? हमका ऐसन का साड़ी दइ दिया थी हर सलिया जौन है, आई थे जब, आई थे तब अपने लग से मामा के जन पाए रहती हो, नीकी नहीं रहती, वह हमका पकड़ाए दिए तो कहबू बच्ची पैसवै नहीं है। आ इनके चंपा टंपा खातिर तुम्हें खरीदे खातिर नीकी नीकी साड़ी खरीदे खातिर पैसा रहत है। हे बिटिया, देखबा करत है, तुम्हरे तो कमाई धमाई हवे, जौन इनके खेतिन बारी वह हुआ थे, कहाँ बेचले खरीदे के पावत है, त किंचा इनका नीके के दई देत हवे। और तुम्हरे तो इतनी कमाई धमाई है बिटिया, कौन तुम्हरे जौन हवे दिक्कत परेशानी है, नहीं है, तुम्हरे धोती कपड़ा जौन हवे नहीं पहने के पावत है। हाँ, नहीं तो यही के मारा बिटिया तुमका एक ठो दई देती ना रहे कि नैहरे नहीं पाए ना हवे जौन है, तुम्हरी बूढ़ा उढ़ा ना कह पावे। और का कहूँ हुआ जौन है बिटिया को कमी धमी बाटे तुम्हरे कौनो चीजी के? हाँ, कमी ना रहा त हमका कुछ मिलबा ना करे है नैहरवा से। अपनी नहिन का लौटाए दियो, का करे हमका तो बन तू पूछू तू हो जौन हवे। अनबा पूछब ना करा करो, हमरे जो कौनो चीज की कमी नहीं हवे तो। है नहीं तो। अरे बूढ़ा नहीं कहती कुछ, लेकिन मुँह तो बिचकउबे करती है धोतिया देखी के। का हम नहीं जानित है, आज तक का तुम्हार दीन एक धोती हम पहिने नहीं हवे। आने नानेन का दई दीना हवे, जाने कि नहीं? बूढ़ा कहिया इनको धोती है या ना पहिने जौन हवे। तुम्हरी महतारी मेर के देती, हम आपन जन के बेइज्जती होए, ये धोती मेर के पहिने ले जाए, पे नैहरा में पहिनियो, नहीं इनका दे दियो उठाए कहिया, जन आवत ही नान कहा इन काम करती है, तन इनका पंचन का दे दीन करो, उ धोती हमरे है नान कहा इन पहिन पहिनी आवत तुम्हार दीन धोती, जानियो? ए, हे बिटिया, ले बहिनी, अब बड़कई जिज्जी उज्जी से कहि दे, तैयारी कइ लिहे हाली हाली, जौन हवे पिक्चर द्याखै का। देखत ही अम्मा, एतना कमाई धमाई, एतना ऊ बाटे, लेकिन कब्बे इन्हें सोची ला अपने लग से एकाठ धोती खरीद के अपने बहिनी का दई देई, आ तुम दई देतु तो इनके और पिलही हुए लागत है जौन हवे। हाँ नाही तो। हे बिटिया, परेशान न हो, जाए देव आपन जौन हवे, तुम आपन जा धइ लियो जाए के, जौन इनका मन कहे तौन कहे। अब इनके कमी बेसी नहीं है कौनो चीज के, तो का करे का जौन धोती धाता इनका दिए जाई, जौन रहे जी का तौन दियाबे हम, हे नहीं तो। हे बड़कई जिज्जी, मझिलकई जिज्जी, का भई रे छोटकी, आज बड़ी खुश नजर आवत है, का बात है? अरे मझिलकई जिज्जी, आज हम खुश हन, एतना खुश हन कि तुमसे हम का बताई जौन हवे। आज तुमका पंचन का पिक्चर देखाउबे जौन है, यह के मारा खूब खुश हन। ई का कहत है रे छोटकी जौन हवे, बूढ़ा जाए दिया है पिक्चर द्याखै जौन है बहिनी, तुम कहत हो पिक्चर देखाउबे जौन है। आई बूढ़ा से पूछियो है कि पिक्चर देखी आई जाई के? अरे बड़कई जिज्जी, आज जौन हवे दुआरवा पिक्चर लगउबे, सभे देखी पिक्चर, तू देखियो, हमहू देखबे, बूढ़ा देखिहैं जौन हवे, सब देखी, मझिलकई जिज्जी रहिया देखिहैं। हाली हाली खाना बनाइ ले, जब 1 घंटा बाद ना पिक्चर चालू होइ जाए जौन है। बड़कई जिज्जी जानत हो पिक्चर के का नाम है? दो बहनों में हुआ महाभारत। हे बहिनी छोटकी, ई कौन पिक्चर हुए? दो बहिनों में हुआ महाभारत। ई कहाँ पिक्चर जौन हवे बनी हवे? यह नाम का हम तो नहीं देखा है, न कबो सुना है बहिनी। अरे मझिलकई जिज्जी, आज ई पिक्चर बनी है जौन हवे। हाँ, नहीं तो सबका वही नहीं पता हवे। आज पिक्चर ई बनी, आज तोहे सबका देखउबे 1 घंटा बाद। का माजर है ई के? हे बहिनी, अब कौन पता जौन हवे, शुरू हुए दे, 1 घंटा बाद तो पता चलबे करी कि का माजर, का बात हवे। हाँ, नहीं तो अबहीं यस तो नहीं पता चली रहा हवे। ठीक है बड़कई जिज्जी, हाली हाली लो बनाई ली खाना, चलो देखा जाए, पिक्चरवे देखा जाए आज, कम से कम द्वारा मा बुढ़ियावा लगावे तो दे। का बा चंपा बहिनी, हियाँ काहे के बैठी है अकेले? ऐसे बैठी हन भौजी, का करी जौन हवे, जौन है बसंती का देखबे करत है भौजी, हमार का तीरखा करत हवे जौन है, तो अपनी ही अकेले बैठी हन। अम्मा कहूँ गए बाटी जानो, गाँव वाँव के ओरिया कहे ना आई थे बच्ची जौन है। हे चंपा बहिनी, तुमका एक बात कही, लेकिन को से कही वही ना बहिनी जौन हवे। अब बूढ़ा जौन हवे कहूँ गाँव में नहीं गए रही, जानी तुमसे झूठ बोली है झूठ। अब हम नहीं जाए तुम्हार महतारी तुमसे इतना बड़ा झूठ काहे के बोली। तुमका 1500 का साड़ी लाए के तुमका खुश कइ दीन है, और देखे ना बसंती बहिनी का हार दिही है खरीद के। ई का कहत है भौजी? कहाँ से अम्मा इतना पैसा पइहा, इतना महंग सोना है, हार खरीद के दिया है? हे बहिनी, तुम जानत नाई है का? हमका लागत है, का है ना, अब तुमका हम बताए दीत है, काहे तुम्हार बहिन कमाए धमाए नहीं, तुमका ये मेर देख के हमहू के दया लागत है, लेकिन का करी, हमहू मजबूर हन, बुढ़ियावा हमका पंचन के खर्चे बर्चा नहीं दिया, तो बहिनी अपने नहीं पंचे पाए थे, तो तुमका हम कहाँ से कुछ कही पउबे जौन है। लेकिन बहिनी अपने के नाता जौन तुमका हम बताए दे रहिन हवे, जौन बूढ़न का, बसंती बहिनी का अपने नैहरवा का धोती दे दिया रही, वही के संती वो पैसा उनके ताई बटोर बटोर धरती रही हवे, जतना पैसा रहा रहा बूढ़ा लगे कुल करती रही, बटोर के धरती रही हवे। वही का हार बनवाए के दिही है उनका, काहे से जौन है बसंती बहिनी एक दाईं कहे रही हवे कि हमका हार बनवाए के दिया अब जौन है, तो वह बनवाए के दिही है अब की हार। ना विश्वास हो चाहे कहे द्वारा देख लियो जा लेके बसंती बहिनी जाती हुई है धरे खातिर, एक मारे आयन है बतावे तुमका। जाए त देखी त भौजी, आज तहार बतिया सही निकरी गए, त बतउबे जौन हवे बसंती टसंती का। हाँ बहिनी, एक बतिया और सुनन रहे, लेकिन उ हरवा त हमका लागल है बूढ़ा तोहरन ताई बनवाए रही, लेकिन बसंती लड़ झगड़ के जानो लाई लिही है लाई, पूछ लिहू। ई बतिया हम क्लियर नहीं कह सकी, लेकिन हमका लागत है कि बनवाए तुम्हरे न खातिर रही है हरवा जौन है कि बसंतिन ताई बनवाए रही। ई जगह किंचा हम सुनी नहीं पावा रहे साफे जौन हवे, यह के मारा तुमका कही त बहिनी बताए दी ना, बन जाओ देख लियो जाए के। चला बहिनी, हमार काम होई गए, आग लगाए दिहन है। अब चली मझिलकई जिज्जी, बड़की जिज्जी के अपने बलाए ले कि पिक्चर पूरी तरह से तैयार हो चुकी है, बस रिमोट दबावे के देरी है, रिमोट नहीं दबावे के पड़े बहिनी, बस कह दे बड़कई जिज्जी चला चला, बस चालू हो रही है पिक्चर। हमका तो पता ही नहीं रहा, अम्मा हमरे खातिर इतना बड़ा चीज बनवाए रही, सरप्राइज दे रही हमें। हाँ, नहीं तो 1000-1200 के साड़ी खातिर हम झगड़ा कइले आत रहन अम्मा से, जौन हवे बिना मतलब के। भौजी जौन बतिया कहीं तौन सही है, इतना बड़ा हार, दादा रे दादा, देखो कितनी खुश होई के जाए रही है लइके। एके मतलब अम्मा हमरे ताई बनवाइन होई है, इनके ताई को थोड़ा बनवाई है अम्मा जौन है, आ ये लाई लिहिन लाई। हे छोटकी, यहाँ तो कहूँ टीवी भी देखाते नहीं, ये दू जनी डैनिया देखाती हैं। अरे बहिनी, हार इतना बड़ा कहाँ पाई है जौन हवे? हाँ, नहीं तो। हाँ रे छोटकी, इतना सज धज के आवत गए न हवे, चश्मा मंगवाए रहिन, टोपी मंगवाए रहिन हवे, आ जौन हवे तुम बताओ तो कि जौन है, हियाँ कुछ देखाते नहीं, पिक्चर उच्चर काहे, ओकर टीवी भी है ये नहीं, काहे देखा जाई? हाँ, अरे हाँ, मझिलकई जिज्जी, बड़कई जिज्जी, अब सबर करो, होई रही है, अब पिक्चर लग रही है, बस शुरू होने वाली है, बस थोड़ा सा इंतजार करिए ना बड़की जिज्जी, मझिलकी जिज्जी, थोड़ा सा इंतजार करिए, बस अभी शुरू हो रहा है दो बहनों में महाभारत। हे बसंता, हे बसंता, हमार हरवा कहाँ लिहे जात है बहिनी? आय? कैसे तुम्हार हरवा दादा? आय? कैसे तुम्हार हरवा है बहिनी? ई त अम्मा हमारे ताई बनवाए रही हमें, तुमसे को कही दीस कि तुम्हार आई? हे रे छोटकी, कहीं इनके दू जनी के झगड़ा तो ये तो नहीं करवावत है? आय? यह देखावे खातिर हमका सबका कह रहे तैयार रहे हाली हाली। और का बड़कई जिज्जी, यह कहन रहे देखे खातिर कि हाली हाली तैयार रही जा, जा सब जनी। हे नहीं तो देखो मजेदार पिक्चर बड़कई जिज्जी, अभी शुरू हो रहा है, झोंटे के झोंटे नोचावल। बहुत है तुम जौन है, जानियो, अम्मा हमरे ताई बनवाए रही हमें, हमका दिया कहन, आ तुमका, तुम देख लियो, बत्तू ले लियो अम्मा से, आय, इतना महंग का हार अम्मा हमरे खातिर बनवाए रही, आ तुम ले लियो है, चुपाई मार के हमार हार हमका दे देना, जान ले ठीक ना होई जौन है। ई यार हार हमार आय, समझियो? अम्मा हमरे ताईं बनवाए रही। अम्मा हमका एक्को साड़ी धोती नहीं दियाती रही हवे, तो यह हार हमका बनवाए के इकट्ठा दिहिन हवे, जानियो। हर सलिए जब्बे आवत ही तब्बे 1000-1500 के धोती लइके जात ही तीसरे चौथे महीना, अउ ओके बदिया तुमका जौन हवे हार चाही, हार हमार आए। ऐसे ना मनबा, आय ना मनबा, ऐसे जौन हवे दई दी, कूच दी का तुमका हम थोरे? वैसे छोटकी, कहे के नाई चाही, चाहे जौन हो, लेकिन बहिनी पिक्चरवा तो तुम सही में बहुत बढ़िया देखावत। जौन पिक्चर के नाम बताए रहे, बढ़िया फिट बैठत है नहीं दुई जनी के ऊपर। हाँ, नाही तो। छोड़ दियो, छोड़ दियो, हमार बरवा छोड़ दियो, नहीं तो जान लियो फिर ठीक नाई होई, बताए दे रही ना। छोड़ दियो हाली, हाली छोड़ दियो। ना छोड़ब, ना छोड़ब, धोती तुम पाओ नीकी नीकी, अम्मा जो हार हमका दे दिहिन खरीद के, तो जौन हवे हरवा तुम लइ लिया हवाई, अम्मा हमका खरीद के दिही हवे, तो तुमका दे दिया हम हार जौन है। अरे दादा, कौन हार तुमका हम खरीद के दे दीना है? अतना महंग सोना है, कौन हार आ दे दीना जौने खातिर तुम दुई जनी कटी मरी जात हो? हे अम्मा, वह हरवा जौन परा है, तो हमका बनवाए के दिहु रहा, हमरे ते बनवाए रहियो ना, इनका कैसे दे दिहु, बताए दे हमका। नानी होरी, कौन हार बनवाए के हम धरे रहन? वो हार हम नहीं बनवावा है। को दिही से तुमका सबका ई हार? अब का कही से कि हम बनवाए के दीना है तुमका पंचन का? हमका तो छोटकी भौजी दिहिन है अम्मा, कहिन है अम्मा दिहिन है, कहिन जा चुप्पे से धई लियो जाई के। जौन हवे तुम्हरे ताई हार बनवावत है, जौन साड़ी खातिर तुम झगड़त रही, वही पैसा बटोर बटोर अम्मा तुम्हरे ताई हार बनवाइन है। छोटकी भौजी तो दिहिन है हमका। वाह रे नानी होरी, अतना नहीं समझियो, रोल गोल्ड का हार होई जौन है दई दिहिन हवे। आय खड़ी वह देखत है, चश्मा टोपी लगाए, जौन हवे दलिद्रिनिया हलवइयन का बिटिया, देख रही, कैसे देख रही हमें तुमका पंचन का झगड़ा करत। आय भिड़ाई दिहिन तुमका दुई जनी का ना, भिड़ गए तुम पंचे जौन है। हे अम्मा, हमहू से तो छोटकिन भौजी कहिन कि जौन हवे हार बनवाए के उनका दिहिन हवे अम्मा जौन हवे। आ कहिन हमका लागत बनवाए तुम्हरे ताई रही, ले लिहिन हवे जौन है बसंती बहिनी। छोटकिन भौजी तो हमहू से कहिन रहा है। ई का रे छोटकी, तोहनी के ऊ करी है जौन हवे हरवा तुम दिहु रहन का पंचन का? तब का बड़कई जिज्जी, हे नहीं तो अब ये दुई जनी जौन है अइहैं नहीं हाली से, जौन है बहुत होइ गए इनका पंचन का तमाशा जौन है। हट जा, हट जा, दोनों जनी ने अब जौन डंडा उठउबे, दोनों जनी के पीटे लागे, बस सही होइ जाती जइहो। आई हियाँ नानी होरी झगड़ा करे दोनों जनी आपस में मरी जाए रही हार खातिर। का जनी कौन इनका पंचन का हार हबेल हम बनवाए के दे दिया, अतना महंगा सोना चांदी। हकी लिया के पैसा तुम्हरे सबके नहीं हवे, भिड़ाए दिहिन दोनों मिलन का, जौन हवे दलिद्रिन कहूँ के, हटिन जाए। वैसे बिना पैसा के, बिना खर्चा के छोटकी सही में पिक्चर नीक देखाए। चलो, बहुत बढ़िया भवा। ए, नहीं तो।